ट्र, ट्र, ट्र। कौन है, का जानी? ट्र, ट्र। हेलो। हाँ बहिनिया। हाँ भैया, का हाव, का कहा? अरे हम ई कहत रहे ना। हाँ, हाँ। तोहरे भौजैया रे के पूजा फाने बा। अच्छा, बहुत खुशी की बात बा। और का बतावा? तब उहे कहे से कि बहिनी के तनिके फोन कर कह देता, चली अउतिन। अच्छा, अच्छा। हाँ, तब उहे हम कहत हई, 10 बजे से हौ पुजवा। ठीक है, ठीक है। टाइम से तू आ जाऊ, देखू लेट ओट जिन करू। अरे भैया। गाड़ी भेज देई। अरे भैया, इतनी खुशी की बात, हमार तू सब नाव लिहा, हमार याद किहा, हम तुरंत आइब। गाड़ी भेज देई, चली अइबू बसी ओसी से? नाहीं, हम चली आइब। चला ठीक है, लेकिन कोशिश करू जल्दी आऊ, काहे से जानत हऊ ना, जब पूजा सुने लगबू तब दिक्कत होइ जाए ना। ठीक है, ठीक है, हम तुरंत अब काम धंधा छोड़ के चलत हई, अब तैयारी आपन करब, तुरंत आइब। चला ठीक है, तो रखत हई, तनके हम गउँवा उहाँ समाज दई सबके। हाँ, रख दे। ठीक। चलत हई बेटवा से कहब, बेटवा, भौजी हमार बोलाए पूजा सुनत बा, हम जाब, कुल तैयारी करब। आज 10 दिन माटी गिरे होई गे, हमरे सारे दू दू ठो भाई हैं, खाली नाम का हैं सारेन, खाली फैशन फैशन कई के घूमही और कांड करही। ओरहन हमरे लगे आए, कहूँ हिरवा काद बहे हो। अरे हे बेटवा हे, का बरबरात हया? का बरबरात हई, दू ठो भाई हैं, उन्ने से हम परेशान होई गए। का परेशान होई गया है? सुना। हाँ। हमार भौजी पूजा सुनत, भैया हमार फोन किहे रहन है, कहत हन बहिनिया चली आओ। तो जो माई, तो का भा जो? अरे ऐसे ही चली जाई? तो का बा, 400-500 दे देत हई, जा तू ना, तो का बा? 500 दे के हमें काम जिन निक्यारा। तब का करी? तब 1000 ले ले। 1000 में ना, जब तोहार संग मेहरारू नैहरे जाइहीं, तो 10 दिन शॉपिंग कराइबे, 10,000 दे के तोहन के नैहरे पठाइबे, और हमें 1000 रुपया देखावत है, 1000 में काम चले ना। करे माई, अब मेहरारू और तोरे में अंतर बा, तै समझते ना। चला, वही जाई था त कतौ हर मुँह बिचकी मारे, हमार भौजाई कतौ रान परोसी हर मुँह बिचकी मरी। केथा बिना? केथा बिना? हाँ। कहीं इनके घरे जना कुछ बटबई नाई किया। ये तो जना मालूम देत कतौ गिरी परी हैं, इन्हें कौनो अदरई भाव नाई बाटे। केहू हर बिचकी आए, केहू हर बिचकी आए, भैया हमारा ना आदर होत है, हम ऐसे ही न जाब। अपने मेहरारू से कह दे, हमें निक के खूब तैयार करे, सजावे बजावे। और हमार कायदे से धोती कपड़ा पहिरे, कायदे से हम जाब, और हमें 10,000 रुपया नगद चाहे। तब तो ऐसे सीधा सीधा कह ना, अपने मेहरारू से हमें तैयार करवा, 10,000 रुपया दे दे। हाँ, तब का? एकदम 500 रुपया सुनावत है, तो एकदम 1000 सुनावत है यार। हम इतना ही भैया ना जाब। चल, अच्छा, ठीक है, हाँ। लेकिन हमें समझ में ना आवत, 10,000 ते करबी का माई? 10,000 हमार जौन मन कहे तवन करब ना। चल, अच्छा, ठीक है, हम तोके मेहरारू से तैयार करवाई देत हई। हाँ, चला। कपड़ा उपड़ा तो ऐसे तहीं पहिने ओने कुल जानत ही, का मेहरारू से तैयार करवाई? हम ठेठ मेठ मनई है, निक बेकार पहिर लेई, तो उन्ने पहिरे ही, तनकी कायदे से पहिराई ओढ़ाई देई। ए मलकिन, मलकिन, यहाँ आओ। नाहीं, पानी वानी ना, वैसे यहाँ तोसे कुछ काम बा, बोला के कह देत हई, ठीक? हाँ, कह दे, कह दो सभी, हम इतना दाई नैहरे गए, अपने मन से ना कहते कि लियाओ मम्मी के धोती कपड़ा निक से पहिराई दे, कि झाड़ बांध दे निक के। शांत रह माई, हम ही कहत हई ना। हाँ। माई गवती खूब बहुत फर्स्ट क्लास सजाए धजाए के भेज दे नैहरे। का एकरे बा, जयमाले पे जाही क्या? करे नैहरवा पूजा हा, माई के ऐसन अच्छे सजावा धजावा ना जाके चार चांद लग जाए। अच्छा, नैहरे जवैया है? हाँ। हीरोइन बनाई दे क्या? माई हीरोइन टाइप बनाई दे, चले। तोहार मेहरारू ना ऐसन हमें कह दे कि हीरोइन फेल होइ जाए। अच्छा। हाँ। कहो अम्मा, हरदम त इतना जिद नाई करत रहो, हम नैहरे जाब, सज बज के जाब, जैसे लुथुर फुथुर रहा, वैसे चली जात रहो। का बात हो, अबकी कहत हो हमें बहुत तैयार करा? सुन, लुथुर फुथुर रहत रहे, चली जात रहे। हमार भौजाई, रान पड़ोसी जे रहे, सब चारे ओर से बिचकी मारे, कहे, "अरे, इनके कुछ बटबई नाई किया, जैसे मन तैसे चली आवत हैं।" अच्छा, अबकी देखाइबू हमरे बा। हंसी हसारत करावत रहिन। और हमार भौजउओ कहे, "ए का दीदी, तोहरे कुछ बा नाय, तू ऐसे चली आवत हो?" अरे अम्मा, तू छपटिया जिन, टेंशन मत ला, इतना बढ़िया तोहई हम तैयार करब न, वैसन उनके गाँव में न केहू सजा होए। हे, अब जाए द बतिया, कुछ बा ना। चुप रहता, हमरे अम्मा कैसे बेइज्जती हो जात हन के नैहरे में हमरे जीते। तू उहे कहत है, कुछ बकबकाए ना बा, जा मनई के ना, माई खूब बढ़िया सजाए दे, लागई न कि हाँ, कौनो बॉलीवुड के। चलो ठीक है अम्मा। जा। और एक्को तोहर बहिनी उहनी जात हन का अकेले जात हऊ? हम ही जात हई। चला ठीक बाबा। चला। जा। अहिनी जा, बहिनी बढ़िया से जाऊ, लागे बॉलीवुड कौनो हस्ती हो, जा ना। नजर आया जिन तू, तू बहुत टोनहा बचपन के हम बियाह जो माई जो। अरे भैया, अपन मोबाइल। जैसन सजाइब अम्मा के नजर आया जी। हाँ, चल। हाँ, जैसे अपना सजत हू ना, ओसे चार गुना आगे। अम्मा हो। का हो? इतना मस्त सजाई बात तो है ने। देखो तू, तू नाराज रहो, हमें पता ही ना है कि अम्मा हमें सजावे बिना नाराज रहत ही। का करे उनसे ओरहन दे लागू, हम ही धीरे से कह दे हो तो। अरे हरदाय हम जाइत है, तू सबे अपने मन से सजइबे बजइबे नाहीं करतू, हमार भौजाई बड़ा इतराज करत हिन, तबे हम कहे बेटवा से कहब तब तुहे सब फर्क पड़े, अपने मन से करबू ना। तबे हम बोलत रहे ना, का करे हम बोलित। अरे चला टेंशन जिन ला, ना जवनिये में सजी रहू, बुढ़ाइये में कम से कम सज जाबू, तनिके तोहरो जियरा ताजा होइ जाए। ई कुल बात ना है, जमाना बदल गया, समझू। पहले जमाना रहा लुथुर फुथुर, जे जैसे ही रहे तैसे चल जात रहा। अब के जमाना में सब मॉडर्न वाली होइ गई हैं इन्हें, अब देखे के बाद मजा उड़ावत हैं सबकर। अच्छा, तब तू सोचू हमहू सज लेई। हाँ, हमहू सोचे सज लेई। चला ठीक बा अम्मा। अच्छा केहू यही बताए धुनाए तोहार जीव छपटियात है। हमार जीव न छपटियात, हमरे भौजैया के जियरा छपटियात, हमार नंदिया कैसे आवत है। अच्छा, कहत रहन टेंट पेंट होई के आओ। कहत हन जई दाई जाई तई दाई, बहनी कैसे तू आवत हो, बहनी कैसे तू आवत हो? कहाँ रखू दे रहे तो हैं? हे अले हे, हला। कैसन सजबू, चंपा के न्याय कि छमकना के न्याय, गुलाबी देवी के न्याय कि विक्टोरिया रानी के न्याय सजबू कि ठकुराइन के न्याय सजबू, केकरी के न्याय सजबू बतावा? इको कुल तो तू जानत हो, जैसे बतावा। सुंदर लागत हू ना, सबसे अलग देखा। का ताकत हो, ऐसन सजाइब ना कि गाँव देश फुग्गा फुग्गा काहे सोचिए, कौन फुग्गा है कि केहू का और कुछ तो नाई है। कही वाह क्या झक्कास जा रही है, ऐसन ऐसन बात कही अम्मा ना कि तोहार जबान कान सरक जाए, उनकर सब जबान फिसल जाए, इतना सुंदर सजाइब तो। तो जितना सजाइबी ना उतना हमें बोर कई नहीं भी मजाक कई के हम, बल्कि सजी न होई तो ठीक रहा। पगला जिन चो मार के मस्त के सजाइब तो हैं आज हम। बैठे अम्मा, सज लिहू ने? हाँ, हाँ, चला। अरे, तनकी ऐसे तो साड़ी ये पहनवाइए रहो। हाँ, ऐसे पहनवाइए रहे, तनकी झारा बान्हा, चली जल्दी, अबेर होत है। अगर इहो ना अच्छा लागे, बतावा, जाए लिए लहंगा पहनाए दे। नहीं, नहीं, ठीक बा। हाँ? पहले के झारा बरवा हमार बनाई बनाई दे, चली हम। अरे राम रे, पहले ला चूड़िए पहन ले, पहले चूड़ी पहने तब तोहर झारा बान्हा। एका निकरबो? कहो अम्मा, इहे चूड़िए लाल, इहे चूड़िए लाल, कहाँ कहतू इहे ओही पहनाए दे। ला निकार दे, पहिरावा गाँव से लाल बा। कुलहिम बड़ा अच्छा, ई पुरान होइ गो, नई पहिनबो। हाँ, अगड़म बगड़म ही पहिरेबू। इहो निकारा ना? देखी पहिरावा पहिले, तब एक ही निकारी। हे अम्मा, नई बाटे, दू चार ठे पहिन ले बस। पहिरावत बताई। कैसन अम्मा बहिन चुप होइ गयो? चुप होइ गया, एक पहिराई ले। कबो जिंदगी में ऐसन नाय पहिने, हमें लागत सोचत हूँ आज पतोह पहिनाई दे, बड़ी सुंदर लागल ना। कहो अम्मा हो, ऐसे अपने बियाह के पहिन के आए रहो कि नहीं आए? जैसन आज पहिन नैहरवा जात हो। अरे अम्मा, तू तो गजब बाटू। अरे अम्मा, इतना बहुत बार है देब। आ देबो की, बेटवा मार लियाई बाटे, हम पूरा पहिरेब। आ ये रहै दे अम्मा, रहै दे। का चाहत हऊ, हम पहिरी क्या? नाही अम्मा, पहिने ला, पहिने, जब तोहार मन आइबे, मन धन सजे के पहिने। तो पहिरबे करब। हला, ला पहिने, हम देत हई ने। हला अम्मा, कैसन बझत हौ, नैहरे जात हौ, सब चार गोड़े कूदत है, तू कैसन? काव दीदी, काव करत हो? कैसन अम्मा बड़ी सजत अरे अम्मा रच के सजावा रानी, चटक मटक सजाई ही नैहरे। तई पहिराव दुल्हनिया त। का अम्मा, बुढ़ौतिया में काहे सेठियायल? पहिराव, पहिराव। अपना सब जाबू से चूड़ी केस भरे है, रंग रंग के सेट लगइबो, अब हम जात हई त मैं कहत हई सेठियाई ले आओ। का सेठियाई ले आई? अरे, करिया कंगनवा होए ना, सेट हाँ, लगा हाँ, ला, पहिरावा। कहो हे बूढ़ा। अरे, इनकर बड़का जा तू का? बड़का बेटवा इनकर लिया, सोचत है, इन्हन बचाए, कम पहिने तो बचा के ले ले, दुल्हनिया यही चक्कर पर अंड बंड जिन बोलत जा, जात है ये तनकी आज बरहे नहीं हो रहे अपन नैहरे, तो तू सभी सुना, आजकल जानत हऊ, जवान बूढ़ में फर्क ही न परत है। तनी सजत ही मेहरारू जयमाल बियाहे में कहे के हद नहीं। बियाहे में जात हऊ? हाँ, ला पहिरावा, यो निकाल ला। अम्मा तोहे फेल कइ देही दुलहिन हो, जैसन तू सचकाए रहू ना, हाँ, हाँ। आज तोहे फेल कइ जइहे। हे दीदी, जब से हम आल है, हमार तो मुँहवा ढका रहला, लगाई चाहे ना लगाई, कोई देखबे ना करत। आउ अम्मा का तो मुँह खुला रहता, सजावा ऐसन की। ए माई, तू ही निकाला नहीं, अबे हाथ होते हर बार हो। क्रीमिये दइ दे राची लगावे। अम्मा के जियरा हुई नैहरवै ब्याह कब हम पहुँचे? नैहरवै बटबै किया, बेर होत बाटे, हमार भौजाई अगोरत हाँ, होए। हाँ, उहे गुड़े के पानी खाए बिने तो हाजी छटपियात बा, हम जानत है। पीछे से बैठ के बढ़िया सजाऊ, ब्यूटी पार्लर वाली हऊ ना, पहिले के दुकान रही, अब भुलाई गेल हऊ। उहे देख के त अम्मा सोचत रही, आज हमहू सजाइ ले लागत। अरे बहिनी, पूरे समय बीत गया, कथऊ के त हाल हमहू के जाने के चाहे। उहो नैहरे जात की। हाँ, का भा, नैहरे जात के और कहीं जात ह। चला ठीक बा अम्मा, तू टेंशन जिन ले। टेंशन का लेत हई? आज अम्मा तोहई ऐसन सजान सजाइब, ऐसन सजान, जवान हा उचवा पराला बड़का बाबू हैं ना, एक्कौ दाईं दुअरवा न छोड़िहैं। का रे दुल्हनिया, हरदम ते मजाक ही करत ही। हरदम ऐसन का रे, जब सज के जात हो तो का भा? आ दुनिया सजत है तो अपने काम से कि फालतू? अरे उचवा पराला काहे हो, तू तोहर फेशियल 4 दिन पहिले वही करा उठा होत, चमक गल हो तू एकदम बिजली नियर। अब तोहसे सबसे कही तब न कराइबू। तो के जानत है जात हूँ नैहर चमचम बिजली बन के। दुल्हन कंघिया। यहाँ बिटिया पतोह है न, अपने मन से तैयार करती न अपने सास के। अब तोहई सबके जरती परत जैसे मालूम दे, जब तक कहब ना, उसकाइब ना, तब से तोरे सबके ज्ञान ही नहीं आए, तनकी बुढ़िया के झाड़ बाँध अरे दे। हम सब जानित का बूढ़ सजत ही, लेकिन जनता ही नहीं रे हमारे बूढ़ा इतनी शौकीन है, चटक मटक से जाए चाहत ही। अरे इनके भैया का ना कुल पतोह आल है बम्बई से, उ लहला लहला साड़ी पहने तो उ लहला लहला सजत है, वही के मारे अम्मा कहती ना, ना पारी हम उन लोग से कम नहीं, हम तुमसे कम नहीं सोचत हैं। हाँ, वो बीच में खड़ी होके सीटी मारी है। हाँ। और का, हमार भतीजी जौन बाटिन, एक से एक बाटिन हियाँ आवत हिन, वहाँ से सज के उन्हन के सामने खड़ी होइत है, त हम कतवारे के नाहीं जनाई। सोचत है जे ये इतकी पारी तैयार होई के जाई ना। अरे अम्मा, बताई देवा कर, हम अपने ससुरे गोबरे उठाई थे, तू सब खाली सजाहिन पर रहत हो, तब निक लागत हो। ए बूढ़ा, काहे दू ना, हर बेरी तोके हटो बुढ़िया, ये तो देहाती गवार है, ए ना पर तू कहू हटो लड़कियों, मैं नई जमाने की बुढ़िया हूँ। द हे दुलहिन, क्लिप करे दुलहिनिया, अपने माई के जाए के बुढ़िया कही, हम बुढ़िया हमें जिन कही आज से। तोहके एक बतावत है, अगर कोनो कुछ कहे तो। हमार सब माई ऐसन सज के जाबे ना करती। बिना जरूरत के बुढ़िया बुढ़िया कहत हईन, इनकर माई जवान हईन। अरे अम्मा जाए दे, छोड़ा बहावा तू, आज चौचक सज के जाओ, तब 2-4 दिन रहबू कि तुरंत ही आइबू? जात है 10-20 दिन रहब, तोहे सबके का। हे दीदी, का आज दुलहिन? बियाह वाली ला चोटिया अम्मा के लगाई दा। तोहरन कहे देखा पापा बांध दे, चली चोटियो लगाई दे। हाँ। अम्मा सीधे साधन चाहिए की? नहीं, नहीं, लगाई देबू की? लगाई दो, दा दुलहिन, ला, ला, लगा। लगाई दे? हाँ, लगावा। का बूढ़ा? बूढ़ा, बूढ़ा करत हऊ। जेतना सिंगार पटार होई, कुल करा। कुल करी? और का? कहो अम्मा हो, कहीं बाबू के न्याय और वो एक बाबू हन का इतना सजत हऊ? अरे पढ़ी लिखी हन, बीए तक पढ़े हन, का जानी। पढ़ी लिखी हन, तेकर का मतलब है? अरे राम, एक दाईं ऊ उल्टा सीधा बोले, सब तई बोलत है। अरे अम्मा, तनी मनी मुँह है त बा फिसिल जात बा। फिसलावत जिन जा। अरे अम्मा, भगवान सास हमें सब दे हैं तो बोल ले रच के, कहाँ जाब बोले, चनक न्याय सोन लागत है रची। हे दीदी, का हो? कहा है ना, हैया वाला झुमकवा अम्मा के पहना देती, चूड़िया में सेट खात बा। हाँ, पहनावा रची। हाँ। पहले दुल्हनिया। अरे अम्मा, हाय हाय, आज ने डगरिया में जे देखे अम्मा कहे कवन बिटिहनी जात बा। हे बहिनी, जेतना तैयार नाई करत हो, देखू नजर आऊ जिन, ना हम पहुँचू न पाई। अरे अम्मा, कहा तक ही तोही ओझा लगा लगा, पटरिया एक सेट कई दे रची, आँख ओख मारे सहिलू बस। ओहो। हे अम्मा, अम्मा हो। का दुल्हन? जवान समधी जरूरत होई बतावा, लियाई। बोलत नाई हऊ। का करब जवान समधी रे? अरे, इतना सजत हऊ त के देखे, बुढ़ऊ? ये देखे। ए दीदी, कहाँ अखिया पे लगाई दिन तनी की ललका पियर का? कुल लगावा, एकदम अम्मा के सजावा चौचक। अच्छा, ई अम्मा से पूछा जैसन कहाँ है। अच्छा, ई बतावा दुल्हनी। अरे, है दिन चमकावे के मुँह, चमकाई दिन तनी। नाही लगइबो की? अच्छा, अच्छा। हमन के बियाह में जैसे सज के आ रहे, वैसे सजवइया। अरे अम्मा, कैसन सजाबो, वैसे अब जिंदगी पहली बार सजत अच्छा है। दुल्हनिया, 52 दाई ते 52 मेल बात कहीं आवत है, हमहू एक कहत है, सुन। हाँ। तोहने इतना सिंगार पटार करत हू, तो का तोहने एक दूसरे ही रहत हन का? हाँ। अरे अच्छा अम्मा, ई बात है। अम्मा, का देखा, दुल्हनिया? जवान लागो कि नहीं? हाँ, हाँ, सही बे। करे दुल्हनिया के कहन कनवा में निकार देती रही, का पहिना दी अम्मा के? अरे का बोलो? ना निक लागत है का? ई कनवा में का तोहरे पहिना देबे एत्ते एत्ते? निकाल देही। नहीं, नहीं, भले बे, तू रह दे। भले बाटे, चुप मार। अरे अम्मा, हमें ना निक लागता। तोहे निक लागे के चाहे, हमें निक लागत। हमें निक लागत ना। निक लागत पहिरे है। हमारी पे निक तोहे लागे। अरे हे अम्मा, ननका ननका टपसवा पहिन लेकर निकार दे जानू। अबे हम इतना बड़ा पाई जाब ना, तू है पहिरे चाहत रही तो छोटवार बा। अच्छा, फालतू ए बोलत दुल्हनिया, हाँ। रजी आई साइड हो दे, मकसारा उकसारा कुल हेर कर। ई तो यहीं तक बा, यहाँ तक चाहत रहा, यहाँ तक। हाँ? गटाई तक झूलत रहा हो। का हो? इहे, इहे, ई कनवा में के, ई, ई। बड़का चाहत है? बड़का चाहत रहा। ई का नान नान पहिराऊ है? हाँ, वो बड़का तक आवे भुलइए के। अरे हे रानी, हाँ। वही मेरे वाल मारिए में बाटे, जा तू लपक लेते हो तू। का दुल्हनिया रहाई दी कुल लगावे के। जब कुल सजिहे तो इतना इहो लगा के जइहे, ऐसे थोड़ी। काहे रे, काहे तै मने करत है, एक पतोह ऊ हम लगावत, तै हरदम कुल चीज मने करत है, तोके बड़ा आकाश होता। तू बुढ़ौती एकदम ना सठियाई गया हो, बहुत ज्यादा ही। मतलब तोहसे बर्दाश्त ना होत हमार पहले बूढ़ा। ए अम्मा, बर्दाश्त ना होत। हाई वाला तोके पसंद बा, नॉर्मल बा, मीडियम में सेट खाई? हाँ, हाँ, पहले दे। हाँ, सेट खाई, निको लागी नटाई। पहले, हाँ। हाँ। हे अम्मा, का ये बियाहवा के नथिया चढ़ाए रहे, उहे लेते आए, पहिनबू? अरे काहे ना पहिरे, पहिरे आओ। हाँ, तो पहिनाई देते। अरे अम्मा, अरे किलिए पहिने है ना अम्मा, सही बा। चुप रहा तू, आजकल किलिए में फंसा फंसा सब जयमाल कइ ना आवत है। देखा अम्मा कितना सेट लागत है। अब जइहा अम्मा के ना कोई देखत रह गल तो कह दू हुई, हेमा मालिन फेल। हाँ, ला, इहे लगावा तब अम्मा के। कभाव करे के न धरे, के करे लागे तो टोक टाक लगावे लगी हैं। अच्छा, लगवावा। हे दुल्हनिया, ई का हर तन के घिउ लगाई दे। हटा, अम्मा रखी देवे दे, छोड़ा, हटा, रख। दुल्हनिया रख, रख ओई में, हमें दे, हमें दे रख। हे, बहुत छोड़े वाली भाई है वो। अरे, हे दे तू। का रे, जब से सजत है, तब से तै दोसन भाई है, बल्कि तै ना हमरे लगे रही होती ठीक रहा। हरदम छोड़त है, पकड़त है, लगावे नहीं देत है, बहुते खराब भाई। कहे अम्मा, हम कहत है साड़ी पहिनी लेहू, चूड़ा पहिनी लेहू, इतना सज रहू कम बा, अब रहे द, अब खराब लगबू, बानर लगबू, बानर। नाही दुल्हनिया लगाओ, ले, लगाओ। देख ला दीदी, देख ला। अच्छा, जब उनका मन है बहनी, सजावा, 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 सजाएंगे। जब से आए तब से करेजा खाई जाते, एक एक बात बोल। तनी अखिए मुन खैसे कर देख। हाँ, हाँ, ऐसे कर। तनी अखिए से मुन। देखा, काव करत रे? कुछ करत लागत, हमें आँख में नहीं, नहीं, वो काव करिहे, कुछ न करिहे, उन तो तोसे खुदे डेरात है। कहाँ धरी, यहाँ दे सजता ही है, मैंने सजावत है। इतना सुंदर का अम्मा ना। कहता है हेमा मालिन फेल। एहर ताका अम्मा, एहर ताका। एहर ताका त। अम्मा, आई जा। अम्मा मुने रहो, अखिए मुने रहो रानी। दाई, दाई, सोचत हो मार घसकी के चोराइ लेब का? नाही, नाही। लग गए ना सिसवा तो देखी रे। ए दुल्हनिया के दे। तो सिसवा दे। मस्त लागत है। यार कर अम्मा, अखी खोला ता। हाँ। तो चौक देबी, तो चौक देबी। अरे ना। चौकब ना, हमरे ना चिंता का मर जाब के मठवा मारे। अखी खोला। कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान। हाय मैं अम्मा, शीशा रहा देखे के। कुर्बान। ऐसे बुढ़ऊ गई हैं देखे के बाद। हे दुल्हन और दा, गल पलिसवा ना लगा। नहीं, नहीं, तू का जानी कैसे लगाए दू, हमरे आँखी में लागई लाग। राय दो, तू लगावा दुल्हन। दुल्हन उहिन बरस हो दे तू ने। नाई बाटे। हाँ? नाई बाटे, लगत भुलाइ गई घर आई। बस के रहा, देखी त। केस बस करा, उल्टे पुल्टे बोलत हू का तू? मुँहा बाउतुन बड़ा आ जैसे जो हरी दानवा चबात हू। अम्मा, मुँहा बावत है, चोच रखा जैसे लगावत है, वैसे लगा। खाली चोच लाल करवाई है। आ करा, ऐसे नाई लगाई जात। आ करा। अम्मा, रहाई दे, क्या लगावे के? जाए दुल्हनिया, रहाई देत है, मुँह नाई बावत है। हे दीदी। नाहीं देखी। लगाए देही। अब का? रहाई दे, क्या लगावे के? ढेर हो जाई दीदी, हे दीदी, ढेर हो जाई, रहे दे। नहीं, नहीं, लगावे दे। लगाए देही। अब का? ए दीदी, हम कहत रहली, हमरे नगवा वाली अंगूठिया पहिना देही का? कि रहे दे? रहे दिए, हमें ना निक लगी, जानू, रहे दा। दा, अच्छा, हम पहिन लेबे। का कही हो, इतना बड़ा अंगूठी पहिन के आल है। का कहे के? निक लागत। हला कजरा। अम्मा देख ले, कम सजा होई त और सजाई। हाँ, तनकी हरवा ना पहिरे आऊ, तनकी लेता आवा जा। कहो अम्मा, एक औरो चीज घाटा बढ़ा बा, रहे दी पहिनावे की, पहिनाए दी। अरे लेता आवा, जवन जवन बा कुल पहिरे आए, हार लियावा, करधन लियावा, काउ नाहीं बे? हे दुलहिन, बहिनी जवन बाकी हो तो। का देत है, बियाहे के कुल चढ़ाव अगर हेरवाइलू त हम सबसे डबल बनवाई, जान लू। चल तै हमें जनमत न लेबी ने, बनवाई दे। हमका चाही। चल ठीक है। हाँ। ई मत कहो कि हाँ, हेरा गल त का करी, फिन बनवाई। हे अम्मा, हे अम्मा, हाउ झबरा बूढ़ा तोहे नजर आए देही, देखा कैसे ताकत है, देखत हौ। आ देखा। चल लगावे, नजर आवे दे। अरे लगाई तू ना, सोचत हौ लगाए दे बुढ़िया के, तो आई लगावे जानत हो। ऐसे ऐसे ऐंठ के चलबू का? हाँ लगावा। तनकी गजरा ना आए, हमार टूट फूट गल, नहीं चोटिया में लगा लेले होती तो माधुरी जी छोड़ा। हो जात। कहो अम्मा, आज रतिये सोई रहो कि ये कुल सपना ही सजावत रहो? और नजराए देही तोहे, देख लू तोहर पड़ोसी जो। अरे राम रे, जवन पूरा मेकअप होई नहीं आए कि है, नजरावत हईन। ऐसे मेकअप कई जात है? थोड़की और के हो तू, देखी कितना नजरावत हिन हो। अबे कम के है? तब का? एहर कर दुल्हनिया, दुल्हनिया एहर कर। काव लगाइबू? इहर करे नहीं, बढ़िया सजाए दे। अबे कहत है कम के है। दे तनके तिल बनाई दे, मुँह गोल लागे ले आ गई ते। तनकी नगद के सजाव रे, चली जल्दी कर। सजावत है, टेंशन जिन ला। कैसन सजाई, जैसे भक्तिन सजाथिन। कि जौन नचनिया है नाचे। अरे हीरोइन का ले आइन, हीरोइन। अच्छा, हाँ, करती है हेमा मालिनी के फोटो निकाल ला मोबाइल में, देख देख सजावा ना मम्मी। हाँ, हाँ। अरे हे बहिनी, तै की आपन लकीट के पहिरे आई दे, बैगवा में झोलवा लेके आवा, हम आज जाई। अम्मा बियाहे के बारा है ना दे तू के पहिने की। अरे ये तू रानी, तो सबका हरदम कुल माया लाग बा। हमरे बारे में ना सोचत जा तू। तो बुढ़िया तनकी अम्मा वाली बैग लेके आवा जल्दी से त, दुल्हन। अम्मा वाली बैग लेके आवा। लेके आवत है, ला, ना मन बुतला। जा, जा, हम पहिर लेत है, जा लेके आओ जल्दी। लेके आओ, हम चली। आज जात हऊ आइबू कि पांच बच्चे की पांच बहू की माँ के साथ दो तीन बूढ़े फुर्री हालत न कर। नाही बहिनी, तू जिन बोला बस। अम्मा, हाँ? तू एकदम चकाचक लगत हऊ। हेमा मालिनी, ऐश्वर्या राय, जवन भी हीरोइन हो, कुलिन के फेल कर दे। कैटरीना कैफ, प्रीति जिंटा, ऐश्वर्या राय, करीना कपूर सब फेल होइ गए हैं। अच्छा, बस करा हमार। अरे, ऐसे, ऐसे अरे, करे ई का लेके आए है? तोहर बैग ये। हे देखा, देखा, अपना फैशन से है, हम ई का लेके आए झोला। सब जालू नानी तिहन जालू, मौसी तिहन जालू, बड़की माई तिहन जालू, ई है झोलवा तो लेके जालू। तो जब जात रहे, ओके लेके जात रहे। अभी कुल के बिना के है? फैशन के है, फैशन के। तोहर कहे के मतलब का? कहे के मतलब? जवन तू हियाँ टांग के लेके जात हो, उ बैग लेके आवा, उहे पहिर के चले। अरे दीदी, परस। जा उहे लेके आवा। पर्स जा बहिनी। पर्स चाही, हाँ, पर्स, पर्स, ओकर नाव आई गे। बुढ़ऊ तो ना है, तो ना सजा हन, उनहु बला के सजाई ले। अरे बुढ़ऊ की मर्जी, हम हई, हम अकेले जात हई, बुढ़ऊ जब मन कहे सज के जाए, चाहे देख लू, धोती पहिर के जाए। देख लो दीदी, अगर बुढ़ऊ लगे बैठी हैं, तुरंते कहें, "तुम हट जाओ, नहीं तो यही सब कहेंगे कि ये बुढ़िया के आगे कौन हूर के साथ कौन लंगूर बैठ गया ना?" हमहू तो लाग। जो दुल्हनिया ज्यादा बहस जिन कर, लेके आओ बैग, हट। जल्दी अउती रहे दुल्हनिया। हे अम्मा, हाँ? ई मोर विदाई वाला बैग रहल, उ तो पुराना होइ गया रहल, ला, नए बा। हाँ, ले ते आई सही है। तनके ले। कैसे टांगबू रची बताई दे। अरे टांगे के बतावत है, तनकी जोन ऐसे तनकी छोट रहत है, फैशन में रहत है, इसे चित्त पुत्त बंद कई खोल के दन से पैसा निकाल ले, काहे इतना बड़क लेके आए हैं? अरे अम्मा, उ हमरे ना आई बा, हमरे ते इहे रहत, हम हे लेके आए हैं। अच्छा। रहने दे, तू झोलवा तोहरे पे सूट। नाही, नाही, नाही। कहो अम्मा। का दुल्हन? कैसन तू बोरिया वाला झोलवा ना लेके जात हऊ? कैसन बोरिया के झोला ले जाई रे? हमरे भौजाई के दुआरे इतनी बेला पब्लिक जुटी हुई ही, हम अपन स्टेटस डाउन करब का? तब केथम कुल लेके आईबू? हम लेके ना आई, हम 10-20 हजार बल्कि दान कइ के आई, दे के आई, हम केहू के लेके ना आई। अरे अम्मा, जब तू 10-20 हजार लुटाए के अइबू ना, एक ठी हमका उतरना लेते आओ, एक ठी हमें बड़ी से अंगूठी बनवाए आओ एम्मे मके। अच्छा चल, तोर हरदम घटाई रहत है, जब देखा जाए। ए अम्मा, बने तो बने। चुप रह तू, तनकी रुक जा, चप्पलवा पहिन ला। हे आला, पहिन ले चप्पल। ई का लेके आवत है रे? अरे, हमार चप्पलवा बा। फिसलबू सलबू ना, पहिन ले। बरसाती चप्पल बा। जौन घर पहिनत हो। अच्छा दुल्हनिया, बस, तोहने बहुतई खराब है यार, इतना हमार कुल पोजीशन डाउन कर दिया, खाली एक ही चप्पल है भी ना, ले खटाओ, हमें दूसर चप्पल लेके आओ। पहिनवैया हाउ। तब कौन चप्पल? कैप वाला है, हैंडलिया वाला, हाँ, हैंडलिया। हाँ, हाँ, लेके आओ स्टैंडर्ड चप्पल जो, जो लेके आओ जल्दी। तू हरदम इहे चप्पल पहिन जात रहो, बल्कि कहत रहो खियाई जाए, मुड़े धई लेत रहो, अब की कैसन सैंडल मांगत हो? जवन कही उतने सुना करा, फालतू जिन बोलत जावा करा। कहत रहो खियाई जाए, काटत हंसिया ओकर झोलन धई लेत रहो बोरियारे में। ए अम्मा, हमरा तो बड़ी डर लागत, हम तोके सैंडल पहिनाई देब, एहर ओहर लप लुप करबू, कमर तनको एहर ओहर भई, बस लप से गोड़ मुरुक जाई, फिर हमने के कुल संभारे के होए। चुप मार के लेके आओ, पहले हमारी बे डराता ही है, जो लेके आओ। अरे बाप रे बाप, बूढ़ा से खिया गया। हाँ, सोचत है नहीं ना, ये बड़े आगे हैं। ई धर। चली? हाँ, सोचत है हमार चप्पलवा। और वो चाहत रहा। हाँ, अब जमे चलत है, अब हम चलत है, तू सब पीछे देखू। अम्मा हो। का? ई मुड़वा पे रख के चलबू कि ऐसे लटकाए के? देखा, रखत बने रख लेब ना, ऐसे लटकाए चलब। चला। ऐसे, हाँ। चला, ठीक है, चले जाए हम। राम राम अम्मा, जा। हे बेटवा, हे। का माई, तैयार हो गई? हाँ, तैयार हो गई, चला जल्दी। तैयार हो गई? तो चल फट स्कूटी पोछी, निकल चली। का? का कहा? स्कूटिया पोछा के माई, हमें पहले बता होती, तैयार हो गई, हम स्कूटिया पोछ ले होइत। चुप ही रहा। का भा, चुप रही कैसन रे? हम स्कूटी से ना जाब। तब कैसे जाबे? फोर व्हीलर कइले। Four wheeler? चल अच्छा, रमपत वाला फोर व्हीलर। हाँ, चल जल्दी चल। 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 हाँ, फोन कर जल्दी लेके आवे। चल ठीक है, रुक जी, हिला के फोन कर लेते हैं। फोन कर जल्दी लेके आवे। हेलो, हाँ भैया, अरे हमें तनके फोर व्हीलर चले के चाहत रहा भैया, तनके माई के अपने नैहरे लिया जात रहे। ड्राइवर ना हो? चला अच्छा भैया, कौनो बात ना, ड्राइवरी हम कर लेब। ठीक है, ठीक है, हम आवत है तोरे घरे, ठीक। कह दे गड़िया दे दे, चला तू चला, चल चला। उहे त कहा थे ड्राइवर हम बन जाते हैं, माई। हाँ, हाँ, चला। हाँ, ठीक भैया, ठीक, ठीक। चला, चला, जल्दी चला। अरे माई, गाड़ी लेके आ गए, आइबी रे। बस आए। आओ। आए तो गया, कौनी कहीं बैठी? पीछे बैठे, आओ आगे बैठ, आओ आगे बैठ। अच्छा, आगे आवत है। आगे बैठ, चल। बैठ माई, जल्दी बैठ। बैठे बेटा। चालू करी? अरे बैठे देबा तब की, रुका। गोड़वा बचाई माई। गोड़वा बचावत है। हे माई। का बेटवा? विदाई जवन मामी देई ने, हाँ। कुल हमही के देवाई दिही। तो हूँ विदाई बिना पियासा आया। तो का भा? विदाई ले जात हा, भगवान पूजा कथा सुने जात हा। अरे तो वहाँ विदैया उदैया करी ना, साड़ी फाड़ी लेके चलत हो, साड़ी फाड़ी मिले। हम साड़ी फाड़ी न लेब बेटवा। हाँ, अमीर हो गई क्या तैं? हाँ। माई हो, आइ गयो। आइ गए बेटवा। अरे। आइ तो गए। यह दुइ एक मेहरारू जुटी हैं, टाटे बैठी हैं, तो हम एकदम परेशान हऊ। हमें तो लागत ना छोटवार प्रोग्राम हौ का? आ छोट बड़ प्रोग्राम रहे चाहे बड़ा, नैहर तो नैहर, भौजाई के मान रखब बहुत जरूरी है। चला उतरा। अरे हमार दीदी आई गई ना, आई गई। उतरा दीदी, उतरा। हाँ भौजी, आई गए। आओ बेटवा, तोर मामी आई गई, उतारत हईन, चल आवे, चल। अब का दीदी, तू एकदम अत्त कइ देहे बाटू बुढ़ाई बेर। अरे का हुआ त के है दुल्हनिया? आ ई कुल का लीप पोत के आए बाटू, कुछ तोरे समझ बा कि ना? अरे तोहउ से नाय बर्दाश्त होता। तोहउ से नाय बर्दाश्त होता, बुढ़ौती बेर लौंडी बनत है, उमार सजी नाय हऊ। तू तो अपने पतोहियन के फेल कइ दू है। हाँ, तो पतोहियन के फेल कइ देबइ करब। काहे से कि पहिले तो हम वैसे ही आवत रहे, तो कहो का बा दीदी, गन्हात गन्हात चली आवत। आ तनकी बन ठन के आए तो तोहउ से नाय बर्दाश्त होता। चला। चला का? अरे मने हम मीडियम में कहत रहे कि तू एकदम से मार चंपा चमेली होई के बाटू, तू तो हेमा मालिनी के टक्कर देत हऊ। अच्छा चल, चल, बिना बात के बात बोलत है, जब मनई कायदे से आवे त कायदे से रहा कर। घोड़ा पूछे से काजर लगाई, बतावा जे देखिबे काव कही गाँव देस हमार। काव कहे? काव कहे? जे के हमें कहे ना, ओके चार ठे सुनाइबे घाई जाए। हाँ, चार ठे सुनाई कुल। हमें कहिए तो नंदिया आए रही बड़की, कैसन बन के आए रही है बुढ़ौती बेर में। तो तू लजाई जाबू। तू लजा ले करी, कमोई करे है, लजा बने। मतलब ऐसे ना करे के? ऐसे करे के चाही? बतावा, यहाँ तक के काजल लगाई ले हऊ, ई टीक मटीक, यहाँ चार ठे तिल लगाई ले हऊ, का पिक्चर उच्चर निकाले जात हऊ, शूटिंग करे का? चुप, चुप, चल, चुप मार के, फालतू बोलत है। चला दीदी, बैठा। अरे का बहिनी, अब तोहरे अखे कुर्सियो ना आइबे। आ तो तू बन ठन के आयो, चार चक्का से हमारे उतना थोड़ो जान रही हुई अपने बैठाई, बैठा। करे ही बोरियवा। इतना बैठा होत है ना, बोरिया बैठा होत है, चला बैठा। अरे बोरियवा पे बैठता हूँ ना बने, कुल गर्दा माटी दुनिया के बाटे, तनकी दुआरे पानियो ना मार पाओ। चला बैठा ता, ऐश्वर्या राय वाली साड़ी पहिन के आए बाटू, चला बैठा। ऐसे बोलबू तू? वैसे कमवाई करे हो, काव बोली? तो है बहुत है, जरन बाटे, ला बैठत है। बैठा। आवा। आ। तो जवान हम हई, हम ना इतना सजित बजित, तो तू बतावा एकदम से मारत क्यों? तोहरे ना आटे ना सजत का करी? तमाउन सजी। अच्छा ठीक हो, बैठा, अपने पड़ोसन की बोला के लेके आई। जा बोलावा, आवा। आए है कैसे हो इतना दिन पे त पड़ोसी नहीं आओ। नमस्ते। नमस्ते। खुश रहा लड़के, खुश रहा, बैठा, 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 आवा यार, आवा। और बताओ, तोहार मम्मी वम्मी कहाँ गइन? ठीक है। ठीक है? अच्छा, अच्छा। बुआ, सच बात, कितना मिठाइया कहाँ हो? अरे, तोरे मम्मी के दे है बिट्टी, अब आए दे ही तोर मम्मी। बतावा, लड़कियन त हमें मिठाई मांगत हन, मिठाइयो ना लिए। आवा, बैठ जा। बैठ जा बहिनी। सरका, सरका लड़के तन की ओर है। अरे हे बहिनी, उ के है, चिन्हत हौ? नाही बहिनी, हमहू ना चिन्हत ही, देखत ही, देखत हौ, कैसन सज बज के आन, जैसे लगत बराते जात है। हमहू ना चिन्हत। अच्छा, रह जा, तनिक इनसे पूछतू ने। हाँ, इनसे पूछत है। हे बहिनी। का? के बा ई हो? बाटी 70 साल का, अब फैशन कैले हैं 30 साल के उम्र वालिन का। आ बहिनी, का करबू, हमार बड़की नंदिया है। आय हो मैया, हाँ। ई का 17, 18 साल वालिन के फेल करवइया हैं का, मार करवइया हैं, पानी में आग लगवइया हैं का? आ देखत त बाटू, बुढ़ौती में त करे हैं। अरे मोरे मायो, इनके पे त इहे गनवा सूट करत, अच्छा लगत हमरो जवनिया, ए राजा, बाप रे, आग लगौले ही, आग। आग त का बतियावत है रे? अरे भौजी? का बतियाई भो, इहे त कहत है। अरे मोरी माई रे, हे देखा जवानकिन के चूड़ा ही ना आटे, भतार लइबे न कर, अब बुढ़ौती में बूढ़ा गोरी हथ कलैया, तू लज मुझे हरी हरी चूड़ियां, एन चूड़ा पहिने चूड़ा। आज कैसे ये बेइज्जती करावत हऊ हमार? करे हम अपने नैहरे आई है, का करे तोहन के पिरियात एतना रे, का ई कुल तोहन बोलत अरे है? उहे त हमका दिक्कतिया बा, सब नैहरे जाला, तनी कम्मे ओठ लाली लगावेला, तनी दुदुए ठे चूड़ी पहिनेला, हल्का लाइट वाली साड़ी पहिनेला। आ तू त जैसे लगत गौने का दुलही उतरल, काहे दुल्हवा तोहर ना आन है का? अच्छा, पहिने हम हई, पिरा तोहरे सब के बा। चुपई रहत जाऊ। अरे जब हमहन के आगे, हमहन के जवानी में आग लगावत बाटू, कहो हमहन जवान, हमहन के अटकई जुरत ना बा। अब बुढ़ौती में तू 90 साल के उम्र में मार लहरउआ साड़ी, झुमका, झुलनी, मंटीका, नथिया। अरे आग लगाए आलू का हो बूढ़ा? का रे भौजी? का? तै ना कुछ बोलत है, तोर रान पड़ोसी इतना मनमानी बोलत है, तोरे दरवाजे हम रुकत त हइयन पानी पिए के काहे रे? अरे तोहके देख के त ये करेजा छाती फाटत बा, बाप रे बाप। हे देखा, चोटी गजरा। हाँ। बाप रे। हाँ। हे सुना बूढ़ा, हमहन के उमर समर है, ई कुल लगाए बजाए ले, मंटीका पहले, नथिया पहले, जहाँ जाए चट्ठ लवंडा पटाए ले। चुप, चुप, अब बुढ़ौती में तू तय आग लगौले बड़े। अरे मोरी माई, हट। ए दीदी, बैठा, बैठा, बैठा। नाही, ना, हम ना बैठब। तोहरे दरवाजे हम आ जाइए, तू सब ऐसा, ऐसा बात करत हऊ। भगवान हमें देहे हन पहिर ओढ़ के आई है, तब तो कहू, हे दीदी, हमार रान पड़ोसी ऐसे बोलत हन, तू कैसे पहिर के आई हऊ? आज हम पहिर ओढ़ के आए, तब तू सब फिर आवत हऊ। हम मीडियम में आवे के कहे रहे, तू एकदम सज धज के आए हो, जैसे लागत है स्टेज पे जात हो, तो कही देन तो का भा, जब वैसे कम कहो, झांकी में प्रोग्राम करे नी का बूढ़ा? अच्छा, अरे, जाए दे तू। हे, छोड़ा, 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 हम न रहब। बैठा। एको मिनट न रुकब रे, तोरे दरवाजे पानी पिए का, का, रहत त हइये न। जब लाल लाल कह के आए हो, बनरन की नाई त का करे, का अच्छा, भगवान हमें देन, काहे तो हो सब कह ले, तू आज तक बटबन के, दूर तक बटबन किया। रुका, रुका, बैठा, पानी। ना, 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 ना। अरे दीदी, दीदी, जा जिन बुरा माना, तू कमवा वैसे कइ दिहू, का करी अब बतावा। अच्छा। रोटी में तू जुन हे बुढ़ा, तोके बुरा ना लगे, कौनो समय होला ई कुल फैशन करे के। ए समय सिर्फ सिंपल साड़ी तोरे पर निकली, चूड़ी निकला गा, इहे कुल, ई हार, मनटीका, नथिया, झुमका ना निकला गी। उमर समय होत है, उमर समय से हे, सुना, सुना, अब हमारा सुनी ला। कम बोला। हमारा सुन ला, जबै आटे तबै मनई आपन फैशन सपना पूर कइ लेत का बेजाह बा, तोहे सब केतना ना खराब लागे। मतलब बुढ़ौती में ना बढ़िया लवंडा मिलल त जवान, मतलब जवानी में ना मिलल। काहे ना हमरे जवानी में लवंडा मिले रे? हम लवंडी रहे त लवंडा मिला रहे ना। का बुढ़ौती में बूढ़ रहे हमार। जवनकिन सजत हैं त बुढ़ियो सजत हैं, त जवनकी त लवंडा पटावत हैं त बुढ़ियो लवंडा पटावत। नाहीं, नाहीं, हम लवंडा पटाव, हम गलत काम थोड़ो करत है, हम आपन पहिरत ओढ़त है। 80 साल के, 70 साल के होइ गया हो, 15 साल, 18 साल, 20 साल के बने कोशिश जिन कराए, अभी कुल तोहरे ऊपर ना शोभा देते हैं। अच्छा, तै रहे हमें समझावे के, हमें बिल्कुल तै जिन समझाओ, तोहर सब समझाई, हम बड़ी बड़ा है, हम तोहन समझाई, तोहन हमें उल्टे समझाइबो, तोहन समझाई पसंद ना बा। तोहार भैया ना तोके पसंद करिए, सज के बु नैहरे में ऐसे त। ताही भौजी ना, ताही इन्हन के बोलाए के हमार मजा लेवावत है ना, इन्हन के काऊ बोलती ना, बोलती बंद होइ जाता है आज कायदे कोती। दीदी पागल हो तू, ऐसे आए हो टेंट पेंट से, तुझे देखी भाई। ताही हरदम हरदम बार कहत है ना, हम नैहरे पे ऐसे नैहरे झांका में नहीं आवे के का पानी पिए के का। चल चुप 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 हट। कहे बहिनी, चरचकवा गड़िया नहीं कबा? नाही, इनकर गाड़ी ना बाटे रानी मोरी। भाड़ा ओड़ा पे लेके आए होइए कि अरे मैं इतना हद कोई पुरनियन के नाय करे के चाहे कि इतना सजे बजा गाड़ी लेके आवे। का बिछाऊ बोरिया बिछा के उनकर बेइज्जती तू करा दो, आ हमने तो उनकर बेइज्जती कई दे। चला रानी मोरी का पूजा पाठ। जा बहिनी, जैसे बलवो ना पहिर के गइन बहिनी, देखा तो ई छोड़ दी। आ जाए दे तू, लावा हमने पहिना काम दे। बुढ़िया। पहिन ले, पहिन ले। कौन सा इतना उन्हें खिसिवाई दू कि भाग गई। अरे तो जे ऐसे कह के आई जे बाटी 90 साल का आ काम कइले 15 साल का तो के ना खिसिवाई। चल बेटवा गाड़ी चालू कर चल। अरे हे दीदी पूजवा सुन ला तब जा, सुन ला पूजवा। जा तू, तोहार पूजा सुन। ए पूजवा सुन ला का करी? तू ऐसे सज के आ रहू तब हमने कई दिन बुरा जिन मानू, तू ऐसे कमवाई के है रहू। हम कमवा करी चाहे ना, तोरे दरवाजे ना रुकब। हे बिटिया, पैसा देब बाद में, अब देवैया तो रहे, लेकिन एकरे नाते तोहन पैसा न देब। अरे पूजवा सुन ला, हे दीदी, सुन ला पूजवा, लहरेदार साड़ी पहन के आए हो, लंछैया तो भाव ना मिलत है। सुन ला तू ना। अरे, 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 हटा दे, हटा, हटा। पैसा दे दे। जा। भाड़ अब गाड़ी लेके आए हैं त मार बड़की से ठाइन बनत है। जुल्फी झारी रे बुढ़ौती में बतावा, 50-60 के उम्र में 15 और 20 के बनत है नेन। ऐसे त हम कबहू ना देखे बूढ़ पुरनिया जैसे नेन है।